पहले हमका ई बतावा, के कहे तोका घी खाए कई? आ तू गाय करत या घिये खाती है मुँह बाय बाय के। एक डब्बा भरे रहे पूरा मुँह बरोबर, एतना होई गवा ई। बतावत क्या है? एतना तोका दिखात ना है, एतना एतना घी खाती है, पहले बात तोका कहे से के खाए का? आ तनी खा लीन तो का हुआ, आसमान टूट पड़ा का? काहे खाऊ? रखा रहा तनी, दाल बनी रही, गाय जुराई जात है, ओका एक हौदा कोर नाय डाल पावत है। और खात के दाई घी खात है, दूध खात है, मेटिया म दूध रखे रही थी तो चोरा चोरा निकाल के ले जाबू, चाप लेबू सब। अभी आज तो हम गइया के पनिया पियाए है तो तू चली गई रेंगे तो। गइया के पनिया एक बार हम पियाए दी थी, दूसरी बार ले जाइए ओकरा मुँहे लगे रख दिए, चाहे पिए चाहे जिन पिए, नाम होई गवा, काहे ले जात हो तू? ए तो तनी के खा लीन तो का होई गवा? अब मेटिया में रखे रहे दूध, तो ओका चुपके से ले जा खाए लेबू। हाँ, तू हमका देखत रहू, हम ले गए खाए। तो माँ कैसे खाली होई जाता है, सब घियो खतम होई जाता है, दूधवा खतम। करे के ना है तो खाऊ के ना आया है, तू बताई देत ही। चला ठीक है, मऊ तू चूल्हा में अबू ना, जब खाना हम बनाई ना, तब तो हमऊ बताउब ना। का बताबू तू? हमऊ तो खाना ना देबे। कैसे ना देबू खाना तू? ऐसे न देबे। ठीक है, ना देबू तो बूढ़ा कह देब, हमका अलग कह दे। हाँ, बिल्कुल अलग कह दे, तोहार पेट तो वैसे नाहीं भरत है। तोहार पेट नाहीं भरत है। तू तनी के मान ले। हाँ, माई को बोल यार, यहाँ का मार खाए के बहाई देती तनी के खाए लीन तो का कह दी, तनी को ऐसे परसों दही खाए लीन रहे तो कलकलात रही, एक घंटा बैठ के गरियावत यहाँ बैठ के, जे खाए हो उफर परे मर जाए, ओकर अर्थी चली जाए। अब बतावा, तनी के खाई ली तो हम इतना बड़ा हो गया। एक एक डल्लू हम फ्रिज में दही भर भर के रखी थी, सारा पी जात करे ते का वहे? आ तो कहा तो तनी खा ली, जब निकाल के रखी है तो का गाँव वाले को खाएंगे, घरन वाले तो खाएं तो काहे गरियावत रहू परसों तू? जब तू करबू ना तो खाबो ना करबू, बस। काहे ना खाबे, खाबे हम। अरे, रही बात का कहत गया, चूल्हा में चला। चला ठीक है, जब इतना बात है ना, बूढ़ा कह दे, एक एक बर्तन, एक एक भड़िया, खेत बारी, घर दुआर, का बोलते, रजाई, गद्दा, खटिया, मचिया सब अलग कह दे। तो हाँ, कुछ ना है, सब हमारा है। रुक जा, हम अब सब चीज बूढ़ा से एक एक चीज, एक एक चीज अलग करवाऊ हम। सीधी सी बात, तू हमारा कोनो चीज ना छुबू, बस वही बना काम। हाँ, तो जा ना तू। जब इतने तोरे उहा है ना, तनी घी खा लीन, तोरे ज्यादा मरचा लागा ना। परसों लाख लाख के गारी देत रहू, तब हो हमरा गुस्सा लाग रही है। वो दिन तो ना बोले, पर आज हमरा गुस्सा लाग गया। आज हम चलती बर्तन भांड सब निकल के बूढ़ा से एक एक बर्तन, लोटा, गिलास सब बंटवाऊ आज हम। तोरे जान जोन ज्यादा तोरे उभा है ना। अम्मा हो, हाँ। पहिले बतावा, का भा? घी, हाँ। माठा मार मार के, जोगाई जोगाई के, गाय खियाए खियाए के, दूध पकाए पकाए के, तो हम माठा मारी थी, कौनी तीरा 2-3 घंटा। घी निकाली, खरई तो ओकर रखी थी। ओकरे बाद वो ले जाइया, इतना बड़ा के डब्बा बाटे, इतना बड़ा के, एक डब्बा भर के रखे रहे हैं। आज देखा तो ये इतना तनिक बचा बाटे। सारा घिये खाए जात यहाँ। बतावा तू, इतनी इनके पेट में हाहा माई कोपरिया नहीं है का, जब देखा तब खाए के बहाई देती हैं। अरे सब खाए जा, खाए वाली चीज यार। अरे इतना नाय मनई खातेन, तुहू मनई के तरफ बोलबू, इतना मनई नाय खातेन, ठीक है, मनई तनी तनी खातेन। बतावा। अरे तुहू खावा करा। अच्छा, पहले ना आई यहाँ का? काहे ना आई? का बाबा? अम्मा, खाए के देखा, तब कहा थी कि चिकनात जात यहाँ घी खाए खाए के। तनी घी खाए ले तो कहा थी यहाँ काहे खाए तू? अरे तू समझ के खाना, इतना ज्यादा ना खा। एक डब्बा पूरा खाई गई। और जो जब सब मांगत है ना तो सबको का दी? ई कही कि चोरा के रखी है, हम ना देबे। सही है। और दूध मेटिया म रखी थी, पका ना रहा, तब लेके खाई लेती। परसों इतना हमका गरियाई नहीं, जो तनी दही खा ली रहे हैं। हाँ। सीधी सी बात, ना गोरू खियावत ना हमार खाइए। ये सही है, वही हम देखे ना, टाटन दूध खा के वही पूरा सड़ गया हो गया। और घी ना ढेर के लगा रहा। हाँ, पूरा सड़ गया। सुना, जब इतना करे गया हम ना, कुछ ना करते, नहीं कहत नहीं। हाँ, तो इतना कर दिया, बर्तन, खटिया, रजाई, गद्दा, खेत, छेड़ी, गोरू, बकरी, सब अलगाई दिया। केहू को कुछ याद ना आए, आटे हमार। गइया के गोबरा, बोकरिया के हगवा, सब अलगाई दिया। कुछ नहीं, सारा अलग अलग होए। हमका अब इनसे छुटकारा चाहिए। एन आपन अलग बनवा खा, हम आपन अलग बनवा खा। ई बतावा, कई बासन तू बनाए हा, कई बासन तू बनाए हा, कई खटिया तू बनाए? हम अपने बियाह में पाए रहे, कुछ नहीं पाए रहे। जो हमार हा, हम तो ओकर लेबे कर। तहार कुछ हइये नहीं बा। कैसे ना बा? अब भाई हम चलती बर्तन निकाल के लावे, पहले बंटवारा चूल्हा से होई। चूल्हा के बाद खेते के होए, खेते के बाद घरे के होए, घरे के बाद खटिया मची। अच्छा, ई बतावा, चूल्हवा के बनाए रहा? चाहे चूल्हवा के हम ना कहत हई, चूल्हवा में बर्तनवा के होए। एक्कै ठे चूल्हवा, आ चूल्हवा न तोहरे सहूर आ, न इनके सहूर आ, के बनाए रहा? हम ईटा बनाए खाए लेब। अगर चूल्हा इनके के में चला जाए तो हम ईटा बनाए खाए लेब, अगर चूल्हा हमरे के में आए तो ईटा बनवाए खाए। चूल्हा उल्हा तो है कुछ ना, इनका सीधी बात, इनके कुछ ना है। हाँ। चूल्हा जलाए के सहूर आए? हाँ, तोरे जलाए के सहूर आए? हाँ, तो चूल्हा हमरे के में आए दे, तू अपन ईटा बनाए खाए लू, हमको कौनो दिक्कत ना। हम बनाए खाए लेब, हमको कौनो दिक्कत ना है। आपन आपन जा दूनी खरीद के अपन बंटवारा करा, अपन करत जा। हाँ, ठीक है, जो नमक भी है, हम लेके। केतना हुसियार बनत हिया, अम्मा के बियाह के ले कैसे? जा अम्मा के मऊ खियावत है, तू ही न अकेल ना खियावत हऊ। अम्मा हमका कहत हिया, ठीक है, अपने बियाह के ले, हमरे बियाह के ले लू का अम्मा? हम कुछ नहीं जानी। अब हमरे बियाह का ले, का हुआ है? बैठी है, नहीं चला जाए में। दू ठी परात गया है, एक ही थाली जा है, करे, अपन पहिले से सब अलगा अलगा के रखे रहा, तू दिन बतिया। तू जा, तू चला ना, देखी तू आज कैसे हिल जात हू। तू चला, तू चलत या आराम से, अब छीन के हम लइ ले, सब लगाइ ले, एक एक बर्तन अलग है। अब तू देखा। अरे राम हो, हम का करी, एन्हन को बतावा, इतनी किचाइन, इतनी लड़ाई, ये भगवान केउ घरे बिटिया पतोह न दे कि तिया, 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 बतावा, छेड़ी गोरू का हगा मूत तलुक बांटा जाता है। ई तो हम ना देखे रहे। आ ना एक ही कौनो चीज बनाए, आ न एक ही बर्तन, न भड़िया, न कुछ, न कुछ। कहत हिया हमार बंटवारा कइ द्या, वो कहत हिया हमार बंटवारा, चूल्हा बंटवारा कइ द्या, बर्तन, हम कुछ न करब। जात जाए आपन आपन करा, जौन मन कहा, सब जनी आपन करत जा। ई बड़की थलिया ले लेत ही, ई आटा साने के होए, लेकिन ई तो फूटी बा जना, देखात बा आर के पार। एकर रखे रहत ही, लई लेब, लेकिन आटा साने के होई जाए। बड़का भगोलवा लई लेब, ई तो हमरे बियाहवे किया। ए, पहले हमरो बतिया सुन ले। ई का करतिया? ई खातिर पहले नीक नीक बर्तन बेरावतिया तू। सारा बर्तन हमारे तो बेराई के ई कहीं पतीलो लेतिया? ई पतिलवा हमार या, ठीक है, दई दू चुम मार के। पहले तो एक बार हमार बतिया सुना, तू अकेल बनौबू खाबू, मत ना पतीला में तू का बनौबू? तू 15 जनी बनौबू का? अरे तो हम बनाउब ना, हम चार जने यही। तो तू चार जने यहाँ तो हम चार, तो मतलब चार जने हमरे पतीला में होई ना जाए। और ई बड़की थलिया तो ई का हमका दई दे, तू का करबू? नहीं, नहीं, फूटी बा। हाँ, चल, एका ले लेती। आई कुकरवा हमका चाही। कुकर, ई बड़की थलिया हम एक याली हम लेबै। आ यही जोन जगह बाटे, एमा लेब हम चार खाना। हाँ, एक, आ यही करहिया हमरे लायक बा ना। तो कही तोहार पेटवा काहे ना भरता है? इतना बड़ा बड़ा बर्तन बेरावत है, एकरे मतलब कि तू इतना बड़ा बड़ा, इतना इतना खाबो करत हूँ। तब इतना बड़ा बर्तन बेरावत है। तब तो कहते घी नो कैसे खा चिकनाई जात बाई। हाँ, चुरा चुरा खात यहाँ आया हमका बढ़ावे। आवा अम्मा देख ले। ई हमका बतावा। तू कुछ जिन बतावा। ई हमरा कौनो बात कतौ है कि बस तोरे सबके आज? अच्छा बताओ, हम सिर्फ कहत रहे ना, अम्मा हो, हम सिर्फ कहत रहे, बर्तन आइन पहले नहीं खींच के ले गए ना। करहिया बा, ई तोहरे बियाहवा क्या? हाँ। तभी हमार भय ना। कैसे उनके तहाय भय? हमार अम्मा ही ना, तहाय अम्मा थोड़ी है। देख रहा अम्मा, हमका समझ नहीं आता कैसे बांटत यहाँ। ये सारा निक निक बर्तन ले लेती हैं, हमका बेकार बेकार देंगे। काई करहिया बड़का ही हम लेबै। करहिया हम लेब। पहले दिखाई देबू हमका? हाँ, ले देख। हाँ, देख लिया। एमा कहाँ अम्मा के नाम लिखा, कहाँ तोहार नाम लिखा है? एमा कहाँ तोहार नाम लिखा है? एमा हम आपन नाम लिखवा लेब ना, वही हम चल के हमार कराही आटे। कराही हमार या, अम्मा देख ले इनका। अरे भगवान, अबहीं हम एक्कौ न देब, एक्कौ जनी के। देखा अम्मा, हम निक लागत है? हाँ। ई कराही हमार। तीन कराही है। ई छन्ना हमारे है, एके हम पूड़ी छानी थी। हाँ, पूड़ी छान तू, आटा साने के सहूर ना है, पूड़ी छाने चली है, पूड़ी छान के खाती है। बंट गवा कि नहीं? अम्मा कुछ ले ना देती हैं, हमका सब ले लेती हैं। सारा अपने ले ले, बस ये हमका कुल इतने बर्तन है। अच्छा, ई बतावा, अम्मा जौन पितरिये बर्तन है, उन्हें कहाँ बाटेन? जो अम्मा फूलों के थलिए रही ना, ओका अपने नैहरे भेजाई दे। देखो, होशियार है तनी। अब पितरिये के बर्तन हम का हो गए, आ जौन बड़ा बड़ा आ कल सुन लिया, परसों के भाई आ रानी, एक बोरा गेहूं का कर दी अपने भाई का। का हो? अरे राम, पूरा हमार घर चुसई नाश कइ देहे आज। अम्मा हो, बताई, एक ठे डाला बलवाए रहे हैं, वही डलवा पे सारा हंडवा, सारी परतिया सब लदाइ के भेज दे अपने घर। तने का दी पितरी बर्तनवा का है, कहीं घर में चोर घुसे चोराए ले गए सब। रहा ना, तो उहे करत हिस्सा रहा ना। इनका हिस्सा के था, का उ हमार नहीं है, अकेले सब। हाँ, उ हमार ना बाटे। चलो, जौन खेत 4 बीघा है, ओमे 3-4 बीघा हमार है, तू ले ले बर्तन, हम एको बीघा तोका ना देब खेत। उ पहिले से हमार होई गए बा। कब तू नाम कहाँ करवाए यार तू? अरे, एक दिन हम सोवत रहे, हमसे अंगूठा लगवाए ले रहे थे। हाँ, तू तो तेजी नहीं आ, उ तो हम जान दी कितनी बड़ी झूठ बोल ली नहीं आ तू नो जानी। तभी लगवाए ले बा, अंगूठा कुछ नहीं है। अम्मा हो, सीधी सी बात यह है, एन अपन जाए खरीद के लावा, ई सब हमार। या हमरा दोनों दुई चक्को तोहरे या। सब हमारे, गड़ियो हमारे या, गइयो हमारे। जौन चलत या वाली गाड़ी हमार या, जौन ना चलती वो गाड़ी इनके आटे। हाँ, तुम्हारी चीज ले या, तू वाली गाड़ी तू ले ले, वाली वो ले ले। जना, जना का बूढ़ा हमरे, तू हमरे तरफ बोलू तो। एक काम करा, एक काम करा। हे, या, हे, या, अब एक कौन ले। सब दे दिया, गाड़ी दू तो सब दे दिया। जा, जा लाग मिर्चा ना, हम सारा बर्तन लेके जात हई। चला अम्मा, इतना दिन में एक काम तो तू ठीक कर दू, कम से कम हमका बर्तन भांडिया देवाए दू, सब बेच के हम पैसा लेके छुट्टी करब।